पियै दा पनिया हो, पियै दा पनिया, अरे जिभिया जरल बा जलेबी से, पियै दा पनिया। जीजा, ई तू सीटी मारो है हमें दिया कर? नाही चमेली, तुहैं दियख के अपने मनन मुँह से सीटिया निकर जात है। एकदम हम काबू में नाही रह जाइत और का कह जाई चमेली। अब कौन बात होत है जीजा? मने अकिल बुद्धि तोहार कुछ ठिकाने है कि दीदी मुड़वा कुछ पटक दे है, अकिलिया खसक गए है तोहार? अरे नाही भाई, अइसन कौनो बात नाही है चमेली जी। तुहैं जब पहली बार हम देखेन ना, तबै उखड़ परन रहा, लेकिन अब का करी, जवन नसीब में लिखा है वह तो हुअत है। ना जानी जीजा, अब हमार बियाह गौन होइगा तब का पीछे पड़ा है बिना मतलब के तू? इहै सच्चाई जाने खातिर गजोधर पांड़े के रात दिन उंघाई नाहीं लागत। यका हमें बताओ कि मिसिर जी में ऐसा कवन खास बात है जवन हमरे में नाहीं है भैया? भैया, तोहार दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा है? तेका बुद्धि विवेक का इस्तेमाल करो। अबहीं तक तो बुद्धि विवेक इस्तेमाल करे कहूँ मौका पायन नाहीं। अब तनिका फुर्सत में आयन है तब अकिलिया जब लगावा चाहत रहन, यही तो तुमसे बात करी था। जीजा, एक बात का तू जान लियो, अगर दीदी का कौनो मेर भनक लाग गए तोहरे यह हरकत के, तो तोहार करनी बिगाड़ देहैं, करनी। या चमेली, अपने दीदी के नाम लइके दिमाग का दही न करो। तुहैं हमसे बतुआए को बतुआ, ना चली जाओ यहाँ से। ये बताओ जीजा, जैसे 45 साल के तू होइ गयो, अब दूसर अवस्था आइ गए। अब प्रेम से मोहारे बैठ के अपन खेत बाड़ी लड़का बच्चा देखो, भगवान का नाम लियो। अब ई नैन मटक्का करब तुहैं शोभा नाहीं दे जीजा। मिर्चा झुराई जात है तब का ओकर तिताई खतम होइ जात है? हमसे बतुआए हुए बतुआ, बिना मतलब का आस्था चैनल ना चालू कर दिया यहाँ। हाँ, सारे जब हुए तब दूसर अवस्था आइ गए। अबहीं बार हमार 100 में 70 करिया है, दांत मौजूद है, आँखी में चश्मा लगबे नाहीं के, अबहीं बुढ़ाए थोड़ा गएन हम। या चका तू खूब नीक के जान लियो चमेली, गजोधर पांड़े के जंगरे के कौनो हुआ छोर नाहीं है। मौका पर जाए तब हाथी से बाज परी, हाथी से। दीदी से हमरे जीत पउता नाहीं हो, हाथी से न जानी का जीत जाबो तू। यक्के दाईं भजा पटक दी, परान निकल जाई तोहार जीजा। यही से फालतू बतकही न कर, हमें जाए दे जहाँ जाए थे। अरे दीदी, मेहरारू से हारन में भलाई है, उनसे जीते बड़ा भारी नुकसान है भैया। मेहरारू से हारे फायदा, यहाँ देखो, हमसे बात करो, हमसे। भाई मन फैला, हियाँ मेहरारू के कौनो बात नाहीं होत रही। हम क्रिकेट के बात करत रहन, और ई कहत रहन कि जैसे क्रिकेट में जौन टीम दूसरे नंबर पर आवत है, तेहू का कुछ न कुछ प्राइज मिल जावा करत है। तो तू क्रिकेट के बात करत हो, तो ई छगड़िया ने मिमियात काहे चालू कर दियो तू? ऐसा है कि जब हम तुहाँ ऊपर से तरे तक एक दाईं खाली देख लेई, तब जान जाई थे कि तू कौने करनी में लपटियान रहो। यही से हमसे उड़े जरूरत है ना, ये का जाने रहो। जी क्रिकेट में बात करत रहे या कहूँ कमेंट्री वमेंट्री बोले गए रहे ना, तो वह हार जीत के बात कही हुआ रही हमसे। ए मिली, तू इज्जत से हमरे पीछे एक ठाड़ हुआ, तो कहाँ टहरा करती हो इनके आगे पीछे बिना मतलब के? ले रही तू। हाँ, अब बताओ कौने क्रिकेट के बात होत रही और तू कब से इतना बड़ा क्रिकेटर हो गयो, हैं? सोझे बैट पकड़े तोहरे नाहीं आवत तो चले हो तू क्रिकेट का ज्ञान दिए। हमें साफ साफ बताओ कौन चर्चा होत रही है? 1.5 घंटा से हम छत पर से देखी तो तोरे दोनों जने कहीं। नाहीं, नाहीं देवी जी, चर्चा और खर्चा कुछ नाहीं होत रहा हियाँ। जैसे चमेली इतना दिन बाद यहाँ आई रहा, और बियाह के बाद तो पहली दफा आई है, तो वनही से कुछ हाल चाल पूछत रहन और कौनो बात नाहीं रही। और दूसरी बात, तोहार बहिन हुआ, जब तू चाहबो तबे उनसे बतुआब। तू एक दाईं खाली मिनहा कह दियो, उमिर में इनके लंग ताकब नाहीं घूम के हम ददई। हम यह चाहित है कि आज के बाद घूम के ताकब ना इनके लंग, जानो? अब गोड़ छोड़ो और मनई चल के मोहारे बैठो। तोहार आदेश आज तक कब्बो हम टारन है, जवन तू कहो तब नहीं सही है दादा, चली तो यही लागे।